भैया के अपने आरती उतार दे हम। भैया मेरे राखी को निभाना, 500, 1000 का नोट सत्य के माना। बहुत सही गावत है, गाय रे, गाय रे। अरे काहे ना गाई का? मंटी एक कौड़िया। अरे यार, लड़के बच्चे साला पैदा नहीं होता है। का करब घंटी मंटी करके, सात साल दिन डूब गया, कुछ पता ना चलता है। एक मिली है, उसे पिए मांगे, दे दे बाटे बोतल मुड़े दे सोवत है। खेते में काम बूत करा, कह के आवत ही नहीं, कर नाटक सुना। बड़ा दिन होइ गई, ननकुई ना देखात बाटे अब की बार रक्षाबंधन के। बस घरे में खाए, बनाए, खाए, खाए हाथी के नाईं बन जात बाटे। हमारा तो जरा खुनवा उहे चूस लेगी बा। का मोटा, ऐसे हड्डी उड्डी गल जाए, एक दिन ऐसे चला जाए माटी में। करे कहाँ बाटे? सुनबो न करे, एक दाएं खाए कानून ठेठी डाल लेवे ना। सुनते है? का बा बोकर बोकर चल रहा था? अरे आओ तू हियाँ कानी का घर में यहाँ रहता तो। तोहरी ना हम दिन में सोवत पसारी छोड़ के वहे काम करत है, हमरे पास बहुत काम है। पूरा खेते बाड़ी काम पे का ये हम बताओ चली अब पसरा है। ज्यादा बोलना बहुत मार मारी देंगे इस मोटी है। जीत ना पाबू से। का बा गटर गटर करे यहाँ? अरे आओ बैठा। का बैठी? अरे? दो दिन राखी रही के बात है, आय, तोका कुछ सुध बुध बा? सुध बुध बा, बैठ पहले आप। बैठे ना, बहिनी लगे 10 बार फोन करता, बहिनी कब अउबू, दीदी कब अउबू, हमारे भाई बाप ना है, मर गया है। अरे बतिये तोहार मानते हैं हम। हाँ। अरे बहिनी हमारे आवत रखी बात तो बोले चलब हम। रिखाई ना चले क्या तो चले जा बाजारे, हमका मीठा लावा, 5 किलो छेना और 2 किलो कलाकंद। एकदम पूरा एकदम मतलब जैसे गोड़ हाथ धोए में जैसे पड़ गई। बैठ, बैठ, बैठ। बैठे बैठे गचर गचर करे यार। बतावा। अरे, ये कहा थे? हाँ। ननकुई ना यार, बत्ती राखे के बहाने। ननकुई तोका बहुत फिकर है। ए, फिकर ना रे भाई, ये बताओ। भाई, यार, हमरे भाई बाप ना मर गया है, जैसे तोका फिकर है, बहनिया हमार आवे, ऐसे हमरो नहीं घर वाले सोचत है कि बहनिया हमार आवे। ये सही कहत भाई। नहीं। अच्छा, चलो ठीक है, आवे ननकुई राखी बांधे तो ले चला, तुम क्या परेशान है? हम कहा थे अपने दीदी के संझा कहिए। और तू भाई चलू फिर लौट के आओ। हमका पहुँचाई दे संझा तक, बनाए फिर चला आया। तू ना राबू से ये खाना कोई बनाई दे। अरे अपन बने ना खा सकती का? अरे हाँ, एक दिन खाने में बहन आप तो चलिए खाना भी तो बनाई दे। नहीं। अरे हाँ। आवा जैसे बने खाए, सब दिन रहे लो, बियाह से पहले हमका डाहत रहे ना, वो चले डाहई। तब के जाए दे। तब के जाए दे। तो आप के देखा, अब का होगा, वो चलिए आप दिन सोता पर नहीं है, तू बताओ चलिए खाना पीना बनाए, तुमको खियाए। नहीं, हमका चलो तो सुबेरे छोड़ दे, ओकरे बाद आज संझा का है, राखी बना फिर चला आया। नहीं। का नाही? पहले मैं बहन राखी बना चल। हमका बता, पहले मिठाई ना बताई, अच्छी सी मिठाई चाहिए हमका, बस। और चांदी का चाहिए। का? राखी। चलो ठीक है। हाँ, तीन भाई हमारे यहाँ, तीन ठे चाहिए। चला ठीक है, जा, जा, हाँ। चला, जा, जा, जा। अरे, जा, लेके आओ तुम। अगर ना लाया, हाँ। चांदी की राखी मिठाई, अब तोका खाद सोवाई दी। घबरा ना, तू जौन हमेशा हुरु हुरु ही रह ले यहाँ। न काम करे दे, न काम करे दे रे। भगल की गेड़ी। एकदम मारे पीछे एकदम हाथी चलत भाई, देख ला तो तब दिमाग मर गया। जीरा मार मर गया एकदम से। कसम से भाई साहब। भगवान। एकर देखते मान जाला। जीरा हमारा एकदम जाला, ड्राई ऊपर में चढ़ जाए, दवा के मार। ना हमका ये जान ला बस, बहुत अच्छा काम है। चाहो जवान कहे, जल्द मार बहिन राखी बांधी, तब ले इनका हम मिजाज जन नहीं है, चाहो जवान हो जाए। ये देखित का का करत है, ऐसे बोलता है, सुनत रह, निगर घर बन जाए माहौल। सबसे नीक बाटे सैया किसानी, चलाई देई भैंसी का हम सानी। आगे थामे रहा 2 मिनट। का बताई, ये लो, खाए रहा एकदम दबाई के, तो का ले, खा ले। खा ले, न खाबो? तोरे खातिर कहाँ कहाँ घास खोल के लाई थे। देखिए, हमारे हाथ तक सोते रहते हैं, खा ले। चौथा महीना चलता है, 6 महीना और ओकरे बाद खाए रहा, खाए रहा, खाए रहा। ये काम धाम नहीं करते, साथ खेलम खूब आराम से। खाए के सो जा फिर आओ तो। मजे ही मजा बा। लेकिन ई भुसवा उसवा छितराए बा मोनू लिसवा। करे मोनू लिसवा। का जनी का करत हुई घर में घुसूर के। कोयर हम बाले अकेले। भूसा निकारे। का बताई? या देखा तालो ना मारे यहाँ पे। तीन गल्ला रखे ही, कहाँ गए? का बा, पाँव पाँव करता है? पाँव पाँव करता ही। का चिल्लाता है? एमे सब कुछ रखा है, तेकर ताला नाहीं मार सकतू तू? तोहरे हाथ ना, तू नाहीं मार सकत हा, सब हमहिन करी? हाँ? ताला मारे के हमार काम है। तहार काम है, तू सब करा, कुछ ना करब। तालवा मारत का खिया जाए का तहार हाथों कि जांगर घट जाए? भैंसी के दूधो के पिए? हम पियब, हम लगाउब, हम करब। नाहीं तो हम करत हई तब तू काहे पीबू? अच्छा, हम ताला एक नाहीं, अगर एक बोरा गेहूं गायब बा यहाँ रक्षाबंधन में, एका जान ले। हमार बस चले सब गायब करवाए दे, समझा? आ का कहा था, का चिल्लात हा, बतावा, कौन काम का है? करती है घर में घुसुर बैठ के? का करी? बतावा। नहीं। दोपहरी में बैठी ना। बैठे, हियाँ आके हमरे लगा रहो करा रच के। जुआन हो जाए, देखत रही, काम करत रही। वह जुआन करबे, बड़ा ये जुआन करत है, काम करत है। तुहार ये चिड़चिड़ेपन तोका चाट ही जा रहता है। हाँ, तो चाटे दे कहाँ हमका। ई सज धज के कहाँ तैयार है तू? लिया ना, का कहे रहे ही कि कल चले कहे ना घेरे ना, तो जब कहूँगा गए रहे तो हमका आज लिया चला, हम बताए रहे ना। अरे बाप हो, का कहाँ जाबू नइहरे? भाई ये कब से फोन करता है, बुलावत है। केथा खातिर? जब तोहसे शादी कर लीन है, एको दिन, दो चार 10 दिन पहले से हमको पहुँचावत हुआ, बतावा। मतलब वहीं रही हो तू भैया का अपने? अगर ये चली जाओ हमरे। भगवान कान का जोड़ी बनाना, जन तोरे खिया आई। हाँ, राम बनाएन जोड़ी, एक आनार एक कोड़ी। हमसे ज्यादा ये न रहा ना, जौन बात कहत है, उहे करा। चल, समझे कि ना? हाँ, तो का कहत है तू? चल, बक न्याय मिल गया कि। कहाँ? आज, नैहरवा। अभी, अभी। तोरे? आज? रहा नहीं जाता, दिया ने। तड़प ही ऐसी है ना। तोसे हम का करे कि एक दिन हम पहले हमको पहुँचावे का है ना? अब जाई पैसे वैसे हेर ले। कहाँ पैसे से हेर लेबा? कल तो गए रहा बर्थडे में बहुत लुटाया है, 5000 टेडी बियर लिया है, 500-500 रुपये गड्डी लुटावत रहा है। का करे कुल? हाँ, कहे तो रहे ना? मतलब तोरे उहे आँखी पे नाचत ही है। काहे ना नाचे? हमरो खातिर इतना खर्चा करा, उनके खातिर खर्चा कर हमरे बहिनी के बिटिया के बर्थडे रहन। तो हम क्यों ना होई तहार? तो तू मेहरारू हो? मेहरारू के ऊपर 500 रुपये, पाँचों आना ना खर्चा कर दो, जौन गड्डी लुटा सड़िये पाऊ है। हाँ तो? का, वो अगर हम लिया ना गोहित पाऊ तू? हम काहे ना जाए बतावा? मतलब हम ना रहे चली जा तू? हाँ, चली जाए। अब जौन इतना उनका खर्चा कई का है, अगर ना हमरे खातिर इतना करें तो बताओ। अरे बाप रे। हाँ, पीठो मजबूत कर रहे हैं। तब ठीक है। जल्दी कपड़ा चेंज, तैयार हो, चला, चड्डी उड्डी उतारा फेंका। हाँ, जा। ऐसे ना अगर चल पाबे, बताओ, बेइज्जती करबे हमार का? हाँ। जल्दी जा, तैयार हो, चला। अबे लखाता है? खाली हाथ? मिठाई उठाई ना लेबा का? मिठाई हो तो अच्छा, गोल गोल। खोरमा, खोरमा, खोरमा। खोरमा ना बोलती नु। हैं? ओका का रे, कौन इतना बड़ा बड़ा मिठाई होत, नाम बतावा। उज्जर उज्जर नान नान। हाँ। बालूशाही? हाँ, बालूशाही ले ले है। उ त लाल लाल है बालूशाही के। बालूशाही अस तो मुँह नहीं बा। तहार कैसे बा? ए है, और हमार मन का घेवर खाए के मन का था, घेवर ले ले है ना। घेवर का बा? अरे भगवान, अभी घेवर ना जन, घेवर जन मिठाई बनत, घेवर। घी के बनत घेवर। अच्छा, अच्छा। हाँ, ले आ इतना चीज। आ जल्दी से आवा, हम तैयार हैं। काम करा, हमारे लगे भाई छोटा ना है, हम कपड़ा उपड़ा का पहिरे, इसे चला जाई, तू छलपुर का मोदनवाल जी के आए, सुनील भैया का राखी बहुत नंबर एक एक लगाए आए यार गुरु। का हो सेठ? का भैया सेठ जी? हाँ, बोला। यार राखी तो बहुत निक निक लाए यार, पर साल कितना होय? नहीं, सब नया लेके आए, नया माल सब उधर आए। तो हीरे मोती जड़वा दीन है एकदम। लेकिन मिठाई लेके कहे रही, पहले मिठाई, मिठाई दिखावा यार, बढ़िया कौनो। ला देखा कवन बहुत नाम सुने हैं। भैया, ई मिठाइया कैसे कैसे है? बहुत निक लागत है, कचौन देखे में। रेटवा बताई? हाँ, एक ई 160 रुपये किलो है। तो लड्डू हो जाए थे। एका ले ले। का रेट है? 180 है। ए, बहुत सस्ता है ये लड्डू है। हाँ, एका ले ले, 200 में ने। ए, इतना सस्ता ना है यार। तो है और 250 वाला ले ले। ई कौन है आटे? कालाकंद। अच्छा, तबे करिए है ये यार। ई कौन है? एका, अरे, चलो नमो बताओ तो। ए, चलवा। काजू कतली का हम शायद 300-400 में आए थे। ई कवन है? वो 550 का है। अरे बाप रे, ई कवन है? ये 600 का है। मिठाइये चीनी त ना मिलाया? नहीं, एकदम शुद्ध मिठाई है। भाई, ऐसे हम ना मानब, पहले एक एक खाए के चिखवा बताओ। चिलवन का आधी देता हूँ, जौन गिरे पिरे रहा है नीचे। अरे हाँ, बता, बता, मिठाई है, गिरे पिरे दिया, बता। अरे भाई, बढ़िया माल देखा जो हमका चाहिए, एकदम VIP। कितना चाहिए तोका? पहले दिखावा, पसंद करा चिखावा तू तो, बस, पहले चिखावा तो भी। पसंद करा पहले। अरे चाहे जो एक बढ़िया वाला चिखावा। मिठाई ले आए यार, ससुरारी जान लाइक बतावा ता चिखावा ना। धीरे धीरे मिठाई चिखावा ता। 10 वाला दे दिया बाटल बस। ये खाई ले तब बताई। यार, ई सेठ रच के लाए। आज लेगा। गिरे वाला, गिरे वाला ना लाए रे। नहीं, गिरे ना है का? एमे तो यार जैसे चीनी मिलाए बा। कुछ ना मिलाई यार, तू ओका लेवासे ना यार, लेबे तो 550 वाला ले, का ले। ओका चिखावा है तो? एमे चीनी मिलाया है। पहले पेट भरा, ओकरे बाद देखा जाए। भैया, जौन भारी होवे, दिखाया, खियाया। ले, ये चेक करा। ई तू लवांग लाया चढ़ावे खातिर का? अरे, कहता तो कर, जा मत दे, एक पीस पूरा निकारा, तब लेब, ना हम जाते दूसरे की। रुका भाई, के दिखाओ। आया जी, नहीं से ले गया हाथे में। हाँ, देखा, अरे तो यार, बगैर खाए कैसे ले भाई? ये कैसे दुकानदार हैं यार? हाँ, अब आवत यार, सही मिठाई। आया ना, 550 रुपये किलो आई। ई? हाँ। केसर वाली है। हाँ, बहुत मस्त है। बोला जल्दी, कितना करी और ग्राहक देखा का है उनका? रुक जा यार, पेटे में जाए, वो डिसाइड करे, निक बात है बा। अरे ले आ यार, ये सब चेक करे आया हमारा वैरायटी। चेक करे भाई। बोला जल्दी बोला। यार, इसमें पानी ज्यादा है। ये भैया। फॉर्मा डाला बाटे भैया, का बात है भैया? वो कल झिल्लिया में आ देखी तो। अरे लेता कौन, ओका बतावा तू। वो झिल्लिया वाला देखावा था, बहुत निक लागत है। कहाँ गया भैया? झिल्ली वाला कह रहा ना? हाँ। पार्सल कर दे। ये लो, चेक करे भला ने। हाँ, ये मिठाई मेरत रहे। बस, हो गई। कैसे है, कैसे पौआ है? हाँ। 25 रुपये पौआ। बस? और का? हाँ, ये गत्ता पैक कर दे, एकदम बढ़िया जनाई में, हाँ। एकदम सब वैरायटी, 500, 1000 वाली चेक के लिए खाई नहीं बता, बदला। लाओ भाई, देखिए सर, तो क्या बा? देखिए करा भैया। ये अब। रखिए दे दे दुई एक ठी। रखिए, लेते ना, कट लेबे। होई गयो, देखा। ठीक है। मजाक ना करा बाबा, ये कैसे दे? बहुत निक निक है। कौन वाली? ये नहीं वाली। अरे नहीं, 100, 100 में, 100, 100 में। 100 रुपये का? हाँ भैया। और महंगी नहीं है? अरे 100 रुपये। ई वाला? ई वाला ना 150 वाला। अरे ये तो महंगा दिखावा, ई वाला? अरे भाई, ये गुरिया लगाए में देखा था, 300 रुपये का है। अरे यार, तोरे लगे राखी नहीं है। अरे इतनी राखी यूं टांगी है, यूं है, देखते हैं कौन लेबे। 400-500 वाली ही कितने का है? ये 250 का है, सस्ती है ना। देखा जा, जा, इतनी सस्ती सस्ती राखी रखे हैं। अच्छा, ये कितने का है भैया? ये 3 रुपये का है भैया। 3 रुपये का? ये टूट जाए क्या? भैया, ये तेरी पैक कर दो, वही हम डाल देंगे भैया वाले में। देखो भाई, 250 रुपये वाली लेता, 3 रुपये वाली। अरे, लड़कन खातिर ले जाते, तोरे लिए बढ़िया ना है, मेकअप बनाए ले गई, लड़कन दाम के लिए। उनका 1000-1200। दुकान, हमारे दुकान है। अरे, वो ये हमका 1000-1200 वाली चाहत रही है। 3 रुपये, वो 3-3, 6 रुपये पेटीएम कर दो, दोनों बढ़िया वो कर दे। कर देते हैं, चलो। कर दे भैया। अच्छा, 12, हाँ, नंबर वो ले रहे हैं। अरे, वो कर दे ना। सुनील मोदनवाल? हाँ, एक तरह। ठीक है। हाँ, ठीक है। हो गया भैया। हाँ, देखा था ये। देख लेना। ए, हाँ, भगवान आ गए। ठीक है ना? चलो, ठीक है, चलो, देख लेते हैं। अरे चला तनी बहवा मिल तो। नहीं बताता है इनका, चला बताई दे, बढ़िया बढ़िया मिठाई है, हियाँ चलाऊ ना। अब वही घरे चले, तब मजा आए। बहुत भुनुन भुनुन करत रही। चली नाई के का करे लागे। अरे बाप रे, मेहरारू दुपहरिया में दौड़ाई हो। कहाँ गऊ हो? आ गया। ले, सबसे महंगी मिठाई लाए हैं। जल्दी चला हूँ, जल्दी जल्दी। लेकिन एक ध्यान दे, वॉशिंग मशीन हमका चाही, चाही। हाँ, ले लो वॉशिंग मशीन, चला दे। हाँ, तुमका हम गाड़ी ले जावा है। अरे चलबू, बेना हो बुआवा। बनाए पकड़ू। लागत है निपटाई गया है ना? पहुँच गए, कहाँ निपटाई गए? बड़ी परेशान। का भगवती गए, तीन दाँव, चार दाँव हम दौड़ दौड़। तू बैठे बाटे हियाँ, आज तोका काम धंधा ना आया है? कई दाँव बताए, चला जा मिठाई लेके आ, चली। अब बिना कहे बिट्टी का हमने जब कहता हूँ ना। बिट्टी तोरे लखन लगे देखत है, ओका गाड़ी दे आ, मांग ले, अपने कमाई के ना, हमार भाई बाप दे रहे हैं। अगर अब केहू गाड़ी देबे ना, तो अब खून करे रे, जान ले। ठीक है रे, बैठ। हमें का भाई? हमेशा ना जिन ना तेन के अपने यार दोस्त के दे रहा था गाड़ी। हमार भाई बाप दे यार, ठीक है? का चुप रही? आई, चुप, चुप। के आई है? यार, दे पीछे देख। और नंदोई, कब से लखत है तू, बहन चला। मोटा जाती है का? बिया भर हाथ में गोड़े ना धरी, ना गोड़ धरती है। भूजे भी दे आई गई। शांत रह बेटा। का शांत रही? बैठे, बैठे नंदोई। और कुछ बतावा? बैठे। और सब बढ़िया है। बैठे बिट्टी। का बात है, सरहज मार भड़की है? सुबेरे से कहत है हम, चला, चला, कहता नहीं बिट्टी आ जाए, नहीं बिट्टी आ जाए, कब से लखत है। अरे जब इतने में आत रहन, का करे बियाह के है ना? हम कहे हैं इनका जा बनवा चला आवा। का बात भौजी, परर परर लगाए? अरे परर परर का, अब तो तू तो आएंगे नहीं घरे। जा घरे में फिर पानी तानी तू सब लइ जा इनका। ए पिया, चला, लइ जा पानी दे। अपने का कहा थे ननका का पानी वानी दे। अब चला, बैठे घर में, बर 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 ही ना दे यार। हम जानता है, जैसे खूंटस भैंस थोड़ा भागत हिन, भड़कत हिन, उसे सब रोज भड़की बारी। फिर बतावा। और सब ठीक है भाई, खेती बाड़ी में व्यस्त रही, तब का करी। ये वो एक हिसाब अच्छा बना। पानी पी ले। ले नंदोई पानी पी ले। और नंदोई, हाल चाल सब ठीक है? सब बढ़िया है एकदम, जान ले। तो का देखे के बाद तसल्ली मिले था, खात पियत घरे का हो। अरे और कम सब दिन खाए पिए रहे। इनका देखे के बाद लागत है कि ये अरे हमेशा तीड़ी ऐसे रहन, जब बारात लग गए रहन तो चार मेहरारू थुकी हिन, कि हमार करम कान के हाथ फूट गए। अच्छा तू बतावा, बियाह में ऐसे रही ने, जब आ रही ने? ए, कहाँ ना आए रहे? झुरा राटक नियत रही ने। हाँ, जैसे कहत। खुनवा हमार जरूर पी जाओ। हाँ, यह बता, बता। समझा? अब कैसे का करबे? अब आए हैं तोरे बहिनी, जल्दी राखी बनाओ, चला हमका ले जाए, ठीक है? रहे। झगड़ा ना करत जाओ करा। अब दोनों परारी ही रही। आराम से रहा। नंदोई, अब हम जाते नहीं रे, अब तू अब हमार नहीं, हमरे घरे बहुत काम बाटे। नहीं, आई है, अब रहा। नहीं, हम वो बिहान सुबेरे हम चली आऊ। जानता है, बिहान सुबेरे चली अब आई हमार घर दुआर रखाया तू। गोरू ओरू हमरे पानी सानी पियाए जाए दोनों जने। नहीं, नहीं, नहीं। हाँ। तब फिर राखी बांधे इनका लिया जाता है। ए, जाइए काहे ना? सबरो से पढ़ियों में बोड़ल बका कर जाए पढ़बे के। कैसा रहा जी? अरे हमार भैया आ गया। भैया साइकिल ही चला। का भाई बाबू जो गाड़िया निकलवाए रहे। ना देन गाड़ी ओड़ी। और भैया घर ठीक है सब? हाँ, ठीक। अरे हमार भैया आ गया। अच्छा, अच्छा, देखा ही। देखो ने खुद काम करे। भैया बैठे। बैठे? भैया, भैया, बैठे, बैठे, बैठे। बैठे भैया। बैठे तो हम पानी लेता है अपने भैया के। कहीं मेरे भैया खींचा, अब आ गया, अच्छी काम करे, जन कम से कम अब रात को। में आवे करे। हाँ। भैया पानी पियो। लखो ना आए, कतो सड़ी में गमने फूल जाओ। अरे हमार भैया आ गए। कूद कूद काम। के भैया, हम कब से जान ले, सुबेरे से कुआन एक हमार भैया तड़पत होई। तो होबे नहीं करो। अरे का बताई, जे बैठा है, काम जितना सुबेरे से करे। ले भैया पानी पी ले, है ना? खा ले भैया। जाके गोदी लाई, न ठोक दूंगा। बंदे जुठारा रहा है। अरे कहाँ जुठारा है, अपने भैया के साथ। अरे हाँ, नंदोई तू बोलत हो इसे। और भैया घरे बाबू माई कैसे हैं? भले। सब तो आए हैं, हिसाबे नहीं, सराज। हाँ। आपन अब सोचा बहिनी भाई के माया इसे बा, हम पहुँच ना पाए, भाई हमार चला आए। अब तो राखी बनवावे जाबू ना। हाँ, काहे? अब का जाबू? अब का करे? अब भाई हमारा है बे। बाबू माई बुलाए यहाँ। तो हम चला भैया, हमारा भैया आना ही आए बा। यार, ये हाँ। के बात बोल रहा है। देखा दीदी, जीजे भिड़त हा बहुत, बोलत हा उल्टा पुल्टा। जीजा के बहिनी आए आन के ना। तू मिलन ना आए? बातिन घर में बैठी हैं। हाँ, रखिया बन्हावा जल्दी चला। कहाँ चलब? भाई, हमारा आना यार। चली जा, हम जाबो ना। हम नहीं जाबो। काहे? कि हमरे नैहरे कबो देखाऊ जिन पर तू। बक ना, अब जा, भग। तो हाँ? बुलावा, कहाँ गई? अपने उनका नंदियो को बुलावा। कहाँ गऊ बिट्टी? बहुत काम बा। बिट्टी। अरे भाषा बदल गई ना। तब आई ले आई के। का भैया रिश्तेदार? अरे साइकिल यहीं तक हो, खड़ी कर दी, जब इतनी दूरी लेके चला आए हो तो। और कोई चला आया। दिखाई नहीं दूरी एक। ए जीजा, ज्यादा बोले जिन तू अब। अरे कुछ ना कहते, बतलाते हैं इनसे यार, हम तो का कहते हैं, पागल आ का तो। अरे चला, मेरे भैया के रखिए बांध दे, हम चली। तो का बोले नहीं पाऊ भाई साहब। बता दे दीदी से। अरे बैठ ना, कुछ कुदरात अरे कुदरात का बेरा होत बा। निकोल ला। हाँ। वो कहा था? अरे लेफ्टी में दहिनी बांध जाता। दहिनी में बांधा जाता। हाँ, दहिनी इत्या। हम सोची वाला तो भाई। पता नहीं बांध कहाँ बांधा जाता है। पहली बार आए हैं, कहाँ बांधा? चुप रहो, यहाँ से कर चुप मारो कब से। अरे चुप रहा तू भौजी, गलती होई गई। बहुत बढ़िया राखी लाए हो। 500 के किया है। भगवती गाना बतासा लेके मैं बेइज्जती कराई दी। ये देखी बाहर रह मिठाई खाए के बहाना रहा तो बहिनी बिटिया जुटियन मिठाई खाब। चली यहाँ बतासा लइके बतावा, एक पौवा ले ली 25 रुपये के। का चुप रही? फालतू ही बोलत है। फालतू बोलत है। देखा हम अपने भाई बिदा काव लइके आ बाटी, चलते बान्हे अपने भाई के। और खेत चुरा के लेके आओ। अरे हम चोराए के लइके बाटी, बहन देत है तोका। मिठवा खियाए जाए, पानी पियाए जाए। यार बित्ती माँ दांत बहुत पिरात, लाओ चाट पानी पी ले। और बताओ, घर का हाल चाल? अरे, मीठे इतना बढ़िया मीठे पैक करा रहे, कहीं कैसे बताता था ये। आओ भाई के बांध दे। तोहरो। के लड्डू कहाँ बाटे? लड्डू ये मंगाए हैं। अरे के का? वो ना खड़ुआ से। तोरे भरोसे रहब। ओका जानते कितना लायक है तू? अरे का क्यों ना रखे लड्डू ये? अरे हाँ, खा अपने दीदी वाला बतासवा। ये तो अपने आप ही उतार देगा। भैया मेरे राखी को निभाना, 500, 1000 का नोट सबको निभाना। बहुत सही गावत है, गाय रे, गाय रे। अरे काहे ना गाय का? कवन मिठाई देहे बा, लड्डू फुटता न बा। और इसके चटाई पानी। ई का झुरान वाला लड्डू लेके आई हो, हाँ? लड्डू दुकानदार के कहाँ हम पाऊ? बनवत है, कहाँ आए है लड्डू? हथौड़े थोड़े चाहे काहे का थोड़े खाती? बतासवा से हमार लड्डू ये ठीक है यहाँ। ठीक है, ले भैया, चाट पानी पी ले। अरे मोरे माई हो, खा ले, बीमार होइ जाबे। हमरे बतासवा ला सही है। बताओ। ए भौजी, कहाँ कहाँ पाए? सुन, दवाई के लड्डू ये ना, कोई लेके भाग जात रही, पानी पी ले। हाँ, यार, बताओ। मोरे माई को कोई उठा रखी आज ने। अरे जा। अब दीदी तोरा राखी बांध दी ना, हम अपने भाई के राखी बांध दी। हम कल लिया चला मैं घरे। नहीं, घर जब कात कागज जाबे तई। हे भैया, भाई हमारा आए साइकिल बुग्गी प्ला दे जाए इनका ना। हाँ, सही। तब? ए भैया, राखी बनवइये ना जाए, पूछे ना का लेइए, का ना। ए भैया, हम बताए का लेबे? हमको दोनों वॉशिंग मशीन में रखे हैं ना, वही हाँ, एक ही वॉशिंग मशीन मांगत रही हैं। अरे, दे दे, दे दे। हम का टीवी दे रहा है। बताओ। अब की वॉशिंग मशीन न दे। अगर वॉशिंग मशीन चली गई इनके ससुरे, जान ला हमसे खराब मेहरारू पउबे ना। ऐसा रहा जैसे जिन बोला। क्या चाहती है, बताओ, बस साफ साफ। नहीं, यही बतासा। हाँ। और जाए वॉशिंग मशीन। तोरे के ना झुरा लड्डू तो ना दीन ही। नहीं। हाँ, बतासा खाएन ही। ये भगवती के बेइज्जती कराए बाटे। जाए दे, जाए दे बहिन, अरे छोट लग जाए दे, फिर खरीदे तो बनाया। हम कभो मना करे है, लेकिन उनहु के सोचे के चाही ना कि भौजाई हमरे बा, आई थे, तो ओलर जात ही नहीं आए एक बार कहीं। ओकर गलती थोड़े हो, ई सब बाटे, ई हरामी बाटे। ए, सुनत हो? हाँ। तनी हियाँ आवा। आवत है। जाए सुने आई बोलावत। हाँ, हाँ, सुनो, सुनो। देखी कथा खाती है। हाँ। देखा? का करे बोलाए बाटे? आई शर्माते ना, कहते घर में का करे बोलाए? अरे मुरी माई। अरे, का रे? भगवती घर में बेइज्जती करावत है। बतासा ले आके। हमरे ससुरारी मारत कहे जब कहे रे मिठाई ले जा, का कर हियाँ बतासा लेके बेइज्जती करावत है, हाँ? बेइज्जती करावत है। थोड़ी ना लेके आए रहे। कहाँ के लेके आए थे? दुकानदार हुआ। बतावा। देखी कुछ गिरान उरान तना दोनों जने। हाँ? आज तो को मार डाल। छोड़ दे, मार दे, काट दे। सिलर धर ठुमुक दे, चाहे दे, सिकुड़ जाबे। छोड़ दे। अरे राम रे, इतना मारत है नहीं। काहे भाई, का भा भाई, केस मारत या नंदो? इतनी बड़ी तोहार मिलू। काहे ना मारी? हमार बेइज्जती करावत है, हियाँ ले आए के। अरे बेइज्जती करा तो अपने घरे गए, तू मारतू लगती, तू हियाँ कथक मारत या। तू के हो बीच में? हम रुक जा, बतावत है का बतावा? रुक पेटन। अरे जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे आओ तो, अरे तोहार बहिनिया मारत या नंदोई की, जल्दी आवा। आवा, भाग जाओ, भाग जाओ। अरे, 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 का चाहत या, मर जा, फैलाए के रहो, चाहत या, का? देखत या, देख ले। छोड़। मार डाल इनका हम यहाँ। काहे बिना? ले लो, बता, बतावा। अरे, बतावा, हमका पता रहा है कि हमेशा नंदोई हमरे मारत हो जरूरी। तू चुप रहो। हाँ, का चुप रही? देखा, हमरे सामने की बात किया करी। हमार भाई है ना, और के यार? तू गदर गदर करे यार। चुप, चुप, चुप। ननद जाओ, ननद की ना रहा करा। हाँ, का मार देबू? बतासा लेके आए। बतासा लेके आए, चली जाओ, तू खरीद ले हो तू। उस पर लुकुर लुकुर चारों करके टहरबू तो ना। हाँ? ए! अरे भैया, मेहरारू जवन मांगे भइला था, नहीं मार के एकदम होगा निकाल दे तो। चला भगवती कर तोका पे इतनी कम जो है ना, धरा उठ सकती है। चला। अरे राम रे। चला। हम घरे ले जाब, जाते ही बनवास ले भाई। अच्छा नहीं चला तई माने जी ने।